बाबू। हाँ पतोह रानी। जल्दी जल्दी बनाइ के जानता है। हाँ, जल्दी जल्दी बनावा ताकि हम पास लेई। अबे जानता है, आज तोहन के खनवा बनवावे के होए। ऊ काहे पतोह रानी? बाबू, हमार बहुत मूड़ पिराता है। चला ठीक है, ऐसे गोबरा पाथत ही है। हाँ। जैसे कुल काम करत ही है, वैसे हमहू काम कर ले पतोह। करत ही है। जैसे गोबरा ही माने पाथा तो वैसे भाई खानो बनाऊ। खरत ही है तो कहत है, खरत ही, मतलब करत ही, मतलब जैसे कुल काम करत ही, वैसे खानो बनाऊ, फिर कहत है। फिर दे, फिर दे, फिर दे। जैसे कुल काम खरत ही कहत है। खरत ही। रानी, जैसे हम गोबरा पाथत ही है, वैसे हम खानो बनाइ लेबै। और तोहार मुड़वा पिरात है ने, तोहार मुड़वा दबाइ देबै। काहे से ठंडी तोहिन हमार कुल पार कराए बाटू पतोह रानी, चिंता जिन करा, चिंता जिन करा। जानता है बाबू? हाँ। हमार सारी चिंता ही खजाने कहीं। ए, चिंता, चिंता कहे ना, वो, ये ना, चिंता, चिंता। चिंता कहे है ना? लास्ट में चिंता कहे ना? चिंता, चिंता हमें बाबू, हाँ, चिंता हमें कौनो बात के नहीं, चिंता से एक पहले चिंता कहत हूँ। चिंता, चिंता हमें तनिको ना है बाबू, बस एक ही बात की चिंता है, जवन, मतलब बेटवा वाला सिस्टम। चिंता, चिंता हमें कौनो ना है बाबू, सिर्फ एक ही बात कहा है। बात है, बेटवा जनता। हमका चिंता एक चीज बा, कहीं किथे, वो किथे गए? वो किथे पतोह रानी? हाँ। अरे जौन तोहार बहतुक बेटौना बाटे, दिन भर लड़किन साथ आवारागिरी करत ना, ऐसे आवारागिरी करत या गोली। अगर ये चीज कहा जानता है? कौन चीज पतोह रानी? तोहार बेटवा। अच्छा। दिन भर जानता है आवारागिरी करत रहे, दारू शराब हर एक चीज खात पियत रहत है। कट करो। बोला ना। हाँ, बोल। ए, नहीं। हमका एक चीज कहा है, तोहार बेटवा है, सीधे मेरा। हमका इनका, मतलब एक चीज कहा है, इनका बोल मत। ऐसे कहा था, जैसे मतलब, कुछ जनता ही नहीं आई है ना, अच्छा। बोले ना, पूरा बताए, बताइए। तब मतलब इनका कुछ अगर मोटू हामी भरी, हाफ में, तब माने भरे। हामी जिन भरे। हामी जिन भरे। हाँ, कहा अच्छा वाला भाव याद बाटे। हाँ। अच्छा, ये मतलब इसमें मतलब जान ना, इसमें जैसे तोरा जान बाटे, तो बस सही बताइए, हमारे जो ने हमारे घरे का है, मतलब, जैसे अनजान, मतलब, अनजान घर की है। करो, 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 करो। रेडी। जिन भरे हामी, चला। रेडी। चिंता, चिंता बाबू, हमका सिर्फ एक ही चीज कहा है, वो तोहार बेटवा दिन भर आवारागिरी करत रहत है। आ दारू शराब जानता बहतुन के पाई के दिन भर वही पियत खात पड़ा रही हैं। ऐसा नाहीं सोचते हैं कि बियाह शादी करे ही, मेहरारू लड़के बच्चा हैं कि नाहीं हैं। जानता है, हम उबियाइ गई एकदम। आ तू नाहीं कहता कि उनका भेज दे, कहूँ जाए कमाई खाई आवे। कौनो बात ना है पतोह रानी, सिर्फ नाम करे बियाह की नहीं बस। काहे से पूरा काम तोहार देखत रेखत मैं नहीं है, कुल काम हम करते ही है। दिक्कत कौनो ना है, चिंता तू एक पैसे जिन करा। ठीक है, हमार मूड़ पिरात तो जल्दी जल्दी पाथ ला चला। हमार जानता मूड़ो दबावे का है तोहन के। अरे पतोह रानी, हमरे रहा तो तू चिंता कतई जिन करा करा। कुल काम हम करब, तू खाली बैठी रहू बस। हाँ, ठीक है। जानता इतना तेज हमार मूड़ पिरात बा, हम सिर्फ तोहार मदद करे खातिर ना आए, हमार बाबू जन बाटे अकेले जुटा हैं। वाह, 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 वाह। कट। का हुआ? बंद बा? अब बंद कर। बताई दी कहीं। चले। हाँ, हाँ। कमाई का फल लगी। भीख मांगे न पही, शुक्र मनावा तोहार कि हमसे पड़ गयो, नहीं तुहू साथ साथ भीख मांगते। ये कुल बोला मोटू। हाँ, ये कुल बोला। ससुर कमाई का, कमाई का लगी ना? शुक्र है। ओ ससुर काव कमाई खाए। शुक्र मनावा हमार कि जो हम तोती पड़ गए। जो हम तोती पड़ गए। मोटू ऐसे बोल, बोल क्या है? ए बोलू, मोटू का, शुक्र मनावा हमार जना हम तोती पड़ गए। ओ ससुर का कमाई खा ले ही। जो बोले, ससुर का पकड़े हैं ना, भीख मांगे ही रोड पे। पकड़े हैं, हाँ। शुक्र मनावा हमार कि जब तू हमसे पड़ गयो। हम नहीं, हम जना तो तोती पड़ गए। तोती पड़ गए। तो शुक्र मनावा हमार जब तोती हम पड़ गए। नहीं, तू साथ साथ नहीं, तू साथ साथ सारे भीख मांग तू। भीख मांग तू। ए बाबू, ऐसे जिन कहा। हमार तो सार किस्मते फूटी है। चला जल्दी से तोहार मूड़ दबाई, चला पे, चला, हमार सर्व किस्मते फूटा है, चला जल्दी से बनाई पिलहौरी, ओके बाद तोहार मूड़ बनाई, मूड़ दबाई। हाँ, ये मोटू तगड़ा तगड़ा बात कही गई, तो बुढ़ऊ बनाई। चला बनाई तो पिलहौरी बना खियाई दी एक बार। आता है, तार मूड़ ठीक आ जाए, तो दबाई दे। चला मोटू। कैमरामैन। बोलन वीडियो ना देखे, चले। ओ ससुर का कमाई खाई ले। चले। चले। रेडी। ओ ससुर का कमाई खाई ले ही, जौने जौने मनई साथ पकड़े हैं ना, भीख मांगी ससुर, मर यही खाए बिनु, तो शुक्र मनावा हमार कि जवन हम तोसी पट गए बाटी, बस। सही कहता है बाबू। जल्दी पाथ ले, चला भाई, तोहार मूड़ दबावे चाहे है। हाँ, ओकरे बाद पेलहौरी बनाओ, आराम से खाए पी के आराम से सोए होए। पेलहौरी का होत बाबू? अरे फुलौरी का कहत लोग, पेलहौरी का कहत? हाँ, तो फुलौरी का जात बाबू, तू तो पेलहौरी कहत है। हाँ, वही। लेकिन जल्दी चला। बाबू। हाँ। बनावे तुहिन का है। हाँ, तबे कहत जल्दी चला। हाँ, ठीक है, पाथ ले जल्दी जल्दी। हाँ, पाथा। ओ नाई साथे साथे नाई तू भीख मांग तू। ऐसे जिन बोला बाबू। कई बार बात होइ गई बाटे। कई बात छेड़ देत है यार, वही एक ही बती कई बार छेड़ देत है। सिर्फ एक खाई ले ही, शुक्र मना करत रह। कमाई खाई ली। शुक्र हम ही थे। अरे। जौने साथ पकड़े हैं, तो बर्बाद हो जाएगी। कटोरा लेके भीख मांगी घरे घरे। तू तो शुक्र मनावा, तू मतलब कि हम तोसी पट गए ही। आई तू जातो ना साथे भीख मांग। हाँ, नहीं तू ले कटोरा और नहीं साथ साथ घरे घरे भीख मांगतो। ऐसे मत बोला तो मजा आवे। एक नंबर पर खट्टा खट्टा साला। हाँ बाबू, कहाँ सीखा, के सिखाए सा? अरे हमार बुढ़िया सिखाए रही पतोह रानी। अरे बाबू जना सीख ली रहा जानता हाँ। हाँ। नहीं केतना बढ़िया बढ़िया बनाए खियौते हमका। हाँ सही कह रहे पतोह रानी, हमार बुढ़िया जब तक जीत रही है, हाँ, तब तक हमका बहुत चीज सिखाए सा। जवन नाई सीखे बाटी ने, हाँ। जब से तोसी प्यार करता ही है, हाँ बाबू। जब से तुमको पटाए बाटू, अब तू सिखाए हमका। हाँ, और का? अरे बाबू, ठीक है, हम सिखाए देबे, लेकिन अब मुड़ो हमार ज्यादा ना पिरात जानता है। पता लगे तू और राम तार गोड़वा मीत दे यार। गोड़वा? हाँ। अच्छा, ठीक है, लम्बी जा। पतोह रानी। हाँ बाबू। ये समय में आता है, लटका तू लोग सरकाई दी। अरे नहीं बाबू, अरे तू वाली बगल देख ले तो। अरे केहू देखे सरकाई दी। घर में तो नहीं था। चला फिर घरे में पिया के जाए। हाँ, हाँ। चला, चले? चला, उठो। अच्छा। चलो। आओ भी बाबू। आओ। अब बंद कर दे, बंद कर दे। ई जगह हम मोटू। मेहरारू, ए मेहरारू, कहाँ गए रे? मेहरारू, काम तो कर बे, हैं? भूख लग रही। ए मेहरारू, खाना लगे रे, खा, पेट भूखान बाटा है। जा चली जा, बुजुर्ग भारत में। अरे, अरे, भाई। ए मेहरारू, खाना ला रे, पेट खाना मांगत बा। हैं? भूख लग बा? अरे, बोल, बोल, चलो, चलो, खाना तो कम ले। ए मेहरारू, खाना ला रे। तो देखा, नहीं लागत है मेहरारू। और बाबू कहन आलू खोदल, आलू की तो खा देत है। एक सारन के और ढेर के गाने में पिए दम ना गया है। तो हम का दे बचाए के? एक का करी हम? रुक के पहले खाना खाई। हाँ, रुक के, रुक के, खाना दे दे, तो खाना दे दे, भूख लागो ना। हाँ, रुक जा। हाँ। पार्टी साहब नंबर एक साहब बता थी। हाँ, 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 खाना दे दे, रुक जा, रुक जा। क्यों रे? हाँ, रुक जा, खाना खा भाई। अरे, क्या किया? अरे, मत करेगा, तू गिर जाओ, क्यों रे? सिगरेट खा ले, जियो वो, रुक सकते हैं। हाँ, खाना मिल, खाना मिल। झुम मारा मारा झुम सारा झुम, झुम मारा मारा झुम।